ई बतावे, कौने एजेंसी में बा कि जानत हो फाइनेंस वाला पैसा ना पहिन मेहरा उठा ले जइहैं? हाँ, ये तो ना है। तब काहे उठा ले गए ना आप? लेकिन 6 महीने से अगर हमका टहरावत हाँ, ऊपर से हमका इतना प्रेशर रहन है, का करी हम बतावें, आपे बतावें। हम कहा थे, बता, हाँ, बोले, बोले, बोले प्रधान जी। ज्यादा बकैती जिन मारा, अपन ले पैसा चलवा, इनका पैसा दे, हटा हियाँ से। ले पहना, पकड़ा अपन 10,000 रुपया। पूरा है ना? हाँ, हाँ, पूरा बा, गिन ल्या। एक आध नोट ज्यादा होए, अब दोबारा ऐसा काम करे जिन। हाँ, तो ठीक है। हमरे ग्राम सभा में घुसे ना, तो ई सब कांड जिन करे, नहीं 420 के मुकदमा लिखाए के तो हम सही कराए दे। सही कहता प्रधान। भेज दीन जाए जेल इनका। प्रधान जी, बतावले हमरे मन मोहनी मन सुंदरी के उठा ले के रहने से बे। आज हमरे आल औलाद होते न तो हमका ई करम ना करे के पड़ते, जौन आज हम करत ही। बुढ़ऊ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, नमस्ते। और भले यहाँ? हाँ, भले ही बिटिया। हाँ। हाँ, भले ही। अपन बतावा। सब ठीक है। ठीक है। हम चीन्हत नान बिटिया। चीन्हत ना हो? नाही। अच्छा, कहत है, तोरे घर में केहू है ना का बनवा नाही। खाए वाले? बनवे वाला तो नान, खाए वाला। अच्छा। हाँ। अच्छा बाबू, बुढ़ऊ, हाँ, हाँ। कहत है कि हम न रही तोरे घर में बनवे खियाए खातिर। हे बतावा, जान न पहचान तू मेरा मेहमान, अब पता लाग तोहका हम रख लीन। नाही बुढ़ऊ, इस तरह न करबे हम। अब पता लाग तू धोखाबाजी कइ या कुछ हमार लइके भाग जा तो। नाही, नाही, इस तरह हम ना है। कौन भरोसा? कहूँ सुन्या का? नहीं, सुने नहीं बिटिया, लेकिन कहत ही। नाही बुढ़ऊ, हम इस तरह ना है। कहत तो ठीके बा, अकेल बनवे खाए के पड़त है। नहीं रहत कम से कम बनवे खवाऊ करी। ठीक है बिटिया, ठीक है रहा। हाँ, जा घरे मा। और कौनो काम पड़े तो हम बोलाऊ। ठीक है। चला। ससुर, यह आज एकरे क्यों न हो का अटक के मराइल के होत है। काका, गोड़ छुअत है, आशीर्वाद द्या। खुश रहा, खुश रहा बेटो, हम चीन्हत नान के है भैया। ता हो वाला बेटवा। हमार बेटवा? हाँ। हमरे तो केउ हइये नहीं, कौनो औलादे नहीं ना। तो काका, काका हमका बनाला। बतावत है, जही ना ओका हम आपे बेटवा बनाई लेई। है काका? हाँ। अरे भौजी तो पतोह बना सकत है, तो हमका बेटवा ना बना सकते हैं? ये यार, राम के मर्जी बतावा। वैसे कहत लौंडा ठीक है, आगे चल के हमरे बुढ़ापी में काम दे। वैसे हमरे केउ ना, निर्बसिया ही हम। एक काम करी, एकर रखिन ले, कहा सही बा लड़के। हाँ बेटवा, ठीक है। त तू हमरे हियाँ चला रहा। काका, बहुत भूख लागी है बाबू। एक काम करा बेटवा। हाँ बाबू। चला घरा। हाँ। आ कुछ जौन बने के रखे खाए ले। हाँ। आवत ही हम। ठीक है? नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते बेटवा। अच्छा तुम बाबू। खुश रहा, खुश रहा बेटवा। चला आवत ही। एक हम लेहे चली, एक तोरे ही। का हो हमार मेहरारू? कैसन बा मेहरारू? ई बतावा, हाँ। जब उनके बुढ़ऊ के तो पतोह बन सकत हू, तो हमके बेटवा बनिए, हाँ। तो ओ हिसाब से तुम्हार मेहरारू भऊ ना। अच्छा। मनमोहिनी। अच्छा बता, तोका कैसे हमार नमवा पता है? वो तो हम प्यार से कहती मनमोहिनी, तुम्हार मन मोहि लुहू, मनमोहिनी। अच्छा। हाँ, ये बतावा मनमोहिनी, तुम्हार मेहरारू बनबू ना बनबू? सही कहत है, बन जाई के मेहरारू, अकेल हम हुई नहीं। हम सही कहते ही मनमोहिनी रानी, हमरी बड़ी भूख लाग जा, कुछ बना दे खाए चला ली। ठीक है, जाते हैं। तो हमको पहले बता, बनबू कि ना बनबू मेहरारू? ठीक है, हाँ, बन गए। बनबू? हाँ, जा फिर, जा। चलो, ठीक। तोरे से मेहरारू का भगवान हर साल दे, हर साल। हाँ। मनमोहिनी, वाह, का सुंदर नाम बा। मनमोहिनी, मन को मोहने वाली। आज हमार चेलवा ना देखात है, का बात है? का जनी कहाँ चला गा बा? आवे दे देखा। अरे प्रधान जी। अरे। नमस्कार। का हाल है? हाल सब बढ़िया बा। ई बतावा, हाँ। ई हेंगा सब पड़ा। कुछ गाँव देश के खबर पता बा कि ना तोका? का बात भाई, कुछ बतउबे? का बात भाई? हे, उहे झगरुआ। हाँ। जौन बुढ़ौना बा, निठल्ला बा, रंडुए बा, अकेले बा। का बात भाई? ओ। हाँ। कानी कहाँ से एक्खी मेहरारू और कानी कहाँ से एक्खी आदमी, लाग सार घर में बसाए बा। ई का कहत है यार तू? सही कहत ही, अपने आँखी के देखा कहत ही हम। हाँ। कानी कौने देश के लाग बसा देहे बा। कहूँ गउँवा उहाँ चोरा लइ जाए, पूरा गउँवा भरे लूट लइ जाए, त का कीन जाए? हाँ, ई बात सही। चल के देखा जाए का? चल के देखा ना, चल के देखा, बहुत जरूरी बा। का सही है? नाहीं जानता है, ई गउँवा में त हमहूँ तो हुआ ही। चोरे चंडाले कौनो हेरे के ना न के के घर आई। सब बहुत बेइज्जती होई है, कौनो बड़ी बेइज्जती होई जाए, कांड होई जाए कौनो तो। चल देखे जाए, चला, चला मौका देखी। आवा, आवा। आवा प्रधान जी, आवा। देखा था, हाँ? का हो बुढ़ऊ? बुढ़ऊ का? जय राम प्रधान। जय राम तोहार ओढ़ी के बिछाई। हाँ, बाबा, बताओ। का भाई करत हा तू? का बा? का करता है तू गाँव में? तोरे लड़किया बच्चा ना आया, तू पता चला तू कौनो मेहरारू और मनसेधू रख ले आ। एहमा का बुराई बा प्रधान जी? बुराई का बा? बुराई का बा पूछत हा? बतावा। पूरा गउँवा लुटवा देबा त मनबे तू? छठियाई गा हा बुढ़ाई दाँव। भाई प्रधान जी बतावा, हमरे लड़किया बच्चा ना ना, ना वही के महतारी बाप हा, ना वही के, उहो अनाथ, उहो अनाथ। हम तो मैं रख लीन तो बुराई का बा? हम कहती ठीक रख लेहा, कौनो बात ना ना। प्रधान जी। हाँ, सही कहा। कौने देश के हैं, कुछ पता बा, कौने देश देहात के हैं? देखा भाई प्रधान जी, कौनो गारंटी लेबे, गाँव देहात में चोरी होइ जाए तो घर दुआर में? लड़किया गदेल है, नमा होई यहाँ तब गारंटी न बा। देखत हा, देखत हा कैसे बतियाता है। ज्यादा चबा के जिन बोला बुढ़ऊ, आ कौनो कांड भवा ना तो फिर जान लेहा। ठीक है ना? देखा, हमका ढेर परेशानी है, निर्बसिया मनई तो हइये ही, आगे पीछे केउ ना ना। समझत ना प्रधान जी? कहा थे निर्बसिया का करबे, पूरे देशवा भर के बहेतुक बैठा लेबे। हाँ, बैठा ले, कहीं का करे जात हैं गदेलवा। का करे, हाँ, का करे, हाँ, बैठा ना, ना तो का करे, हाँ, अब रहिहैं तो एक रोटी के सहारा हमहू के रहे, नहू रहिहैं, खइहैं पीहैं, और का करिहैं? गउँवा में रहे तो रोटी ना पावत रहा, हाँ? के देत रहा बतावा, अपने बनवत खात रहे। कवन यहाँ सारन चिल्लात है, यहाँ घर हमरे आई है। ऐसे करिहैं, इनका गाँव से निकाल दीन जाए। प्रधान जी। तय कौन है? प्रधान जी, इहे लौंडा आया, इहे लौंडा अटन के घरे में आके रहत है। ए, लौंडा ना भाई, इनके इकलौता वंश है, इकलौता वंश। देखा साहेब, प्रधान, देखा था? मैं बेटवा या भाई। तो कानी कहाँ से बहेतू आए बन गए नन के बेटवा? कौन बहेतू? देखा था? बहेतू ना हुआ तू? ना, आधार कार्ड से लिंक बाटे हमारे, हमारे घर आटे। इनके इकलौता बेटवा है। हाँ, हमारे इकलौती मेहरा हमारे घर में बाटे, अंदर। बुलावा, बुलावा। हे मेहरा, हे मनमोहिनी। सही कहा। प्रधान मारे लोटा पानी लेके बताओ। पानी, जाना है पानी। खाओ का? अरे पी ले, तेरी तो दिमाग ठंडा हो जाए, पी ले। दिमाग ठंडा का? हाँ, मनमोहिनी। ये सुनो पहले, ये है मेरी मनमोहिनी रानी, मेरी प्रिय पत्नी जी, प्रिय मेहरारू जी, मनमोहिनी। हाँ, हाँ, देश के लुटेरू। आज यहाँ बस गया है। अब उल्टा सीधा जिने बोला, बता देते। उल्टा सीधा नहीं बोलते काका। एका जान ले, हाँ। ए, झगड़ा जिन करा। हमहू सब गरीब दुखिया ही, हमहू सबका रहे दे। अच्छा। चला ठीक है। कौनो दिक्कत ना है रहा। जौन परेशानी होए ना, बताओ, ठीक है? ठीक है। चलवा। हाँ प्रधान। कहा तई रहे दे, गरीब दुखिया हैं, जानता है? हाँ, हाँ। चला ठीक है प्रधान, कौनो बात ना ना। ये एक बात सही है प्रधान, बुरा ना लागे। हाँ, हाँ। मतलब अनाथ बेचारन का दे दे, हाँ, ठिकाना रहा क्या? सही है, सही है, सही है। लेकिन आप प्रधान रहे गाँव का, हमके ता सूचना देब जरूरी बा काका। हाँ, हाँ, हाँ बेटवा, हाँ। चला ठीक है, रखे रहा इनका सब सेवा पानी करत है, आए। आवा चली। बिना तो रखे नहीं, बुढ़ाई जाए, काम देई है। नहीं, नहीं, ठीक है, सेवा पानी करावा, ठीक है। गाँव प्रधान है, तई जानकारी में रहे के चाहिए। ठीक है। आवा चली भाई। चला। चला, चला। मनमोहनी रानी, हमार बुलावे तई बैठा तो। बैठा। प्रधान जय राम। जय राम काका, जय राम। कहा तही? प्रधान कुछ कहें तो ना है? नहीं, कुछ ना कहें। हाँ, तो ध्यान दू, हमरे ख्याल, हमरो पे ख्याल करू। कुछ बनाए बनाए है नहीं? हाँ, बनाए ही। चला, निकाला खाना होती बाबू। हाँ, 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 निकाला दुल्हन, चल। खावा जाए। चल। हाँ, चलो, चलो, खाओ, चलो। कहो दादा। का बेटा? वहाँ गाड़ी किस्त रुकी है 10,000 रुपये। हाँ। काहे भरत ना आया ओकर राजुनी के? अगले महीनों में भर दे बेटवा। इहे त करत हा 6 महीना से। परेशानी है कि घरे गृहस्थी में जानत हा बेटवा, तबो का बतावे के है? अरे हम एका समझत ही, लेकिन का आगे कंपनी वाले एका समझी? हमरो सबके ऊपर प्रेशर रहत है। हाँ, प्रेशर रहत, हम जानते हैं बेटवा, लेकिन कंपनी वाले के अपने बताए देहब कि अगले महीने पूरा जमा कर दे। देखा, हम बताए कुछ न पउबे, ऊपर फाइन लग गया है, हमका पैसा आज चाही। बेटवा, का बताई, देखते हैं सारी स्थिति, हम बतावे के है नहीं, और हम तो कहब मनाए लेते साहेब हरे का, तो अगले महीने हम जमा कर दी। देखा, मनाव ना क्यों ना पाउब, हम बतावत ही ना, हमका किस्त चाही, चाही, चाहे जहाँ से व्यवस्था कइके लावा, हमका किस्त लेके आवा, हम ओका लेके जाब, किस्त हुआं जमा करब। का बाबू? हाँ बेटवा। का समस्या बा? समस्या उहे बेटवा, उहे गड़िया के किस्तिया उहे बाकी रही। हाँ। उहे बिना आए हैं। हाँ तो भाई, भाई पैसा ना बाटे। कहो काका। हाँ भाई। ए के हैं? अरे हम इनके, बेटवा है। हम इनके गोद लेहे बेटवा है। ए के हैं? ये हमार पतोह है। हमार मेहरारू है। बस ठीक है, आप इधर आवें। अरे तो हमसे जौन काम हो बताओ दे कौन सी? इनका हम लेके जाती है एजेंसी, ठीक है? पैसा दोनों जने लेके आवा, व्यवस्था करके एजेंसी दई है, ओकरे बाद इनका लेके आया। अरे भाई, थोड़ा समय दे दे भाई। कुछ ना, बहुत समय दीन, 6 महीना समय दीन, अब समय ना देबे और ज्यादा तीन पाँच करबे, बुलाओ वहीं पुलिस। अरे भाई, बेहतर नाही होते ही तो कौनो नाटक ना सुने का हमका। शांति से बैठ जा, पैसा के व्यवस्था करा, वो एजेंसी इनका छुड़ा के लेके आया, ठीक है? चलें, आप हमरे साथे चलें। अरे मनमोहिनी, मेरे प्राण प्रिय। बाबू। तो नहीं जाने, हाँ? मनमोहिनी मेरी प्राण प्रिय चली जा रही है। मनमोहिनी रानी, कहाँ जा रही हो? बाबू, बचावा उनका। हमरे मनमोहिनी प्राण प्रिय बचाए ना है। सुना बेटवा, अब कर्जो खाए तो भरइन के पड़े। एक काम करा तू। अरे तो उनका हमार मेहररुआ मिली ले जाए बरे। एक काम करा तू, तू जा प्रधान खिया। हम तुरंत जा प्रधान खिया। जा। हम तुरंत प्रधान खिया जाबे। जा, तुरंत जा बेटवा। हमरे मनमोहिनी प्राण प्रिय को नहीं बचा पाई हैं। समस्या क हल प्रधाने खिया गए होए। का सब बच्चा? प्रधान जी मुरावा। का भवा? बात का भा? बड़ा हड़बड़ान है यार। हमरे मनमोहिनी के प्राण प्रिय बचा ले प्रधान जी। का भा? का बतिया है, कुछ बोलबे? बाबू, हम ले रहे हैं किस्त पे गाड़ी। अच्छा। एजेंसी वाले आयन, हाँ। पैसा ना पायन प्रधान जी, हमरे मनमोहिनी प्राण प्रिय के उठा लेके। ना, किस्त क्या बाकी रही? 10,000 प्रधान जी। फोन लगाओ ओकरे लगे। प्रधान, ई नियम कब से लग गवा कि अगर किस्त न जमा कर पइहैं तो मेहरारू खींच ले जाता है एजेंसी वाले? यार, यार, का करबा? फोन लगाओ, फोन लगाओ ओकरे लगे। हेलो साहेब, साहेब ले, ले, हमरे प्रधान जी बतला ले। प्रधान जी ना, उनका बुलावा ही कहीं। साहेब, आवा, तोका हमरे प्रधान जी बुलावत हा, एसडीएम का आदेश बाटे। हाँ, तुरंत आवा, तुरंत आवा, ना तो आज एजेंसी बंदे होइ जाए। अब हमरे प्राण प्रिय के लेके आया। हाँ, हाँ, लेके आओ तुरंत। आवा था। चलो, ठीक है, हाँ। आओ इधर। चला, ठीक है, तब तक चला घरे, चला घरे, इन्हीं घरे चला साहेब, जानता है? हाँ, सही कहा। चला। आओ। साहेब, बैठा। बैठा, बैठा। बैठा, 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 प्रधान जी, बैठा। एक से एक साले बेहुदा हो जात है, बतावा। देख ला प्रधान, देख ला। पैसा ना देन साले, मेहरारू लेके चला जाइए ऐसे। बाबू। हाँ, हाँ, बुलाओ बाबू, बुलाओ। ए बाबू। हाँ बेटवा। आवा। आवा, आवा, प्रधान जी आए हैं, आवा, बैठा। बतला पहले इनसे। प्रधान जी राम। बैठा, बैठा। ए, एको दाएं फोन करके बतावे के चाही ना, ऐसे स्थिति है तो। अब प्रधान जी, हमरे कहाँ मोबाइल बा, बेटौना के भेजे, हम कहे जा प्रधान जी के लिया आवा। चला ठीक है, हम फोन करवाए रहे, आवत हाँ लिया के। अच्छा भला प्रधान, ई बतावा, इहो कौनो कायदा या कि पैसा ना तो मेहरारू लिया के चला जाए? करेन तो बहुत गलत। बहुत गलत किया। बहुत गलत करेन, आवे तो। प्रधान जी, आवे। जाला रात नींद ना आए। हियाँ गाँव के माहौल खराब करता, हाँ? सही कहा था। प्रधान जी। करते हैं। हाँ? लेकिन टेंशन ना ले जा, जब हमरे प्रधान जी जिंदाबाद, हाँ, हाँ। गाँव वाले के ऊपर कहो परछाई ना पड़े दूसरे के। यही बार इनके लगे गए हैं। आवे दे, आवे दे। आवे दे। लगाओ फोन प्रधान। लगाए हैं, लगाए हैं, बेटा उन्हें। आवत है, सबर करा भाई, आवत है, आए। ठीक है, ठीक है, वो आई है, वो आई है। क्या देखा, आई है। का हो? हाँ प्रधान जी। ये बतावा, तू किस्त ना दे तो तू मेहरारू के लिया चला जाबा? ये बतावा, 6 महीना से गोली देता हमका, का करी बतावा, आपे बतावा। गोली देत हा, देखे मतलब ई ना हो कि मेहरारू लिया चला जाबा। ई बतावे, कौने एजेंसी में बा कि जानत हो फाइनेंस वाला पैसा ना पइहैं, मेहरारू उठा ले जइहैं आप? हाँ, ई तो ना है। तब काहे उठा ले गए आप? लेकिन 6 महीने से अगर हमका टहरावत हाँ, ऊपर से हमका इतना प्रेशर रहन है, का करी हम, बतावें, आपे बतावें। हम कहत ही, हाँ, बोलें, बोलें, बोलें प्रधान जी। ज्यादा बकैती जिन मारा, अपन ला पैसा चलवा, इनका पैसा दे, हटा हियाँ से। ला पैसा, पकड़ा अपन 10,000 रुपया। पूरा है ना? हाँ, हाँ, पूरा बा, गिन ला। एक आध नोट ज्यादा होए। अब दोबारा ऐसा काम करे जिन। हाँ, तो ठीक है। हमरे ग्राम सभा में घुसे ना, तो ई सब कांड जिन करा, नहीं 420 के मुकदमा लिखाए के तो हम सही करा दे। सही कहता प्रधान। भेज दीन जाए जेल इनका। प्रधान जी, बतावल हमरे मन मोहनी, मन सुंदरी के उठा लेके रहने से भाई। उठा लेके रहन, उठा लेके रहन। ठीक है, अब रखा बेपरा सबके, लेकिन आगे से काम जिन करत जाए, ठीक है? चलते ही। जय राम जी। जय राम जी की। अच्छा, ई बतावा, कौनो परेशानी तो ना करे कुछ? नहीं प्रधान। एक आखिर हम बतावे तो चाही प्रधान जी का, कि ऐसन मैटर बाटे यहाँ प्रधान जी। सही कहता। आ तू साले न के इतना हट्टा कट्टा शरीर लेके दुइ पैसा कमा, किस्त वाले से कामे न करे, सीधा मुँह मार पैसा। हाँ प्रधान जी। सही कहता। प्रधान जी, का करी, मन मोहनी छोड़े के मने नहीं कहत। या, देखत हा? अच्छा, प्रधान। हाँ। इनका हम अपने बुढ़ौती भी नहीं रखे, मनमोहनी के ससुर के चक्कर में पड़ा या, देख ला। नहीं बाबू, आपके, बाबू, आपके हम जो सेवा पानी करब, कमाब, अब कमाबे हम, अब कमाबे। चलो ठीक है। अब कमाब। अब कमाइए, अब शांति से रह जा। अगर कौनो बात होए ना, हमरे लगे फोन करो। ठीक है प्रधान, अगर कौनो कम पड़े तो तोका फोन करब। ठीक है, ठीक है। चलाओ, चलिए हम तू, हाँ? चला प्रधान, चला। चला, ठीक है, जाते हैं। ठीक है। चला। चला। जय राम काका। जय राम, जय राम, जय राम प्रधान। जय राम। चला मनमोहिनी रानी, चला। चला। चला मनमोहिनी रानी। कहत ही प्रधान, रुका। हाँ। कहत ही। हाँ, बोला। हमरे एक ही बात ना समझ में आई सी। का बात है, बोला? ई बतावा, मेहररुआ तो काहे आँख मारत रही? अरे यार, तुका समझे के चाही, प्रधानी, हम प्रधान है, हमका मालूम है कैसे डील कीन जा जनता का। आ कतहूँ एस ना पटा लेहा कतहूँ का? देखा, फालतू बात ना करा भाई। गजब दोगलापन कर गया प्रधान। छोड़ा, ज्यादा कहत ही। हमरे बरे कतौ एकाठे से ग्राम सभा में तलिया देते हैं। चला, अब की तो है, तो तोहरे अरे, आखिर रही तोहरे मित्र हम। नहीं, सही कहाँ जाबा आखिर हम, आय? एकदम सही कहत हा। हमेशा तोरे साथे आवत जाती, हमेशा तोरे साथे रहत ही। सही। कहाँ जाबा आखिर? एकदम सही कहत हा। चला देखा, हम तलिया दी, ठीक है? हाँ, हाँ, तई सुशील एकदम लल्लन टाप रहा है। झकास ज्यादा रहे, ये बिना हम कहे। ठीक है, ठीक। पहले अपना के लाई ना, चला जाए। अरे, ओकर जान, चला, हाँ, चला। चला, चला।